ना यार, ना यार, ड्राइवर है। अरे, यहाँ लड़की देखे, अब डांस करे आया है। सब सामान धइले, चली देखी छुटकाऊ कहाँ है, लिया के जाई लड़की, देखी आई। तेज गर्मी है। ए छुटकाऊ। हाँ भौजी। आवा चला लड़की देखे, चला देख आई तोहका तो। अरे वो तो जानते हैं लड़की देखे आ। कहत ही भौजी। हाँ? कहत रहे बहुत गर्मी है, अबहीं ना चलतू, करिया होइ जाबे। हाँ, हाँ, कलुटाऊ का बहुत गोर हइया है, ओमे और करिया होइ जइहैं। अरे भौजी, अबहीं मेकअप कराए गया जानती है, कितना गर्मात है, देखत क्या भाई, लड़की पता नहीं पसंद करे नहीं, करिया करिया ही। चला आवा, चली सारा सामान ले यही लड़की अभी ना। और का कहत है ना, आवा चला ओका देख आई, पसंद आए सब चीज दे देबे, ना पसंद आए तो ना देबे। अच्छा भौजी। हाँ? ई का करे पेंसिल लेनी है? अरे पगलू कलुटाऊ, लाली है, ओकरे बिना लिहे ही। अच्छा, हम सोचे अबे केजी में पढ़त गया, हमके पेंसिल लेनी है। अरे ओकरे बिना लाली नीक हो ना तो दे देबे, नहीं तो लेहे आउब सब। तो सारा सामान वहीं ले चलती है? हाँ, अंगूठी अंगूठी सब लेहे ही, पूरा ओकर मेकअप वाला सामान लेहे ही। मतलब देखिए तुरंते से पसंद हाँ, तुरंते गोथराई सगाई। हाँ, तुरंते। अरे भौजी, वो चाहते ही तुरंते, तू तो सदिया कह दे, तू तुरंते हम वहीं ले चला तुरंते जाए। सदिया ना कर, पहले देखवरिया करब ना, तब वो सदिया करबे। हमका पसंद आए तब करब। हम सोचत रहे बियाह हो गया तो मजा आए। अरे चला कलुटाऊ, तोहार बियाहवा करावत ही हम। जल्दी जल्दी दे। हाँ, चला। आवा भौजी। चला। चला। देखी आई। कहत ही भौजी। हाँ। जैसे हमार बियाहवा करा देती है। हाँ, हाँ। वो तो बात ठीक है। हाँ। लेकिन अगर हमार बियाहवा होइ जाए, हाँ। तोहरी बहिनिया के संभारे? अरे कलुटाऊ, तू तो हमार बहिनिया के पाछे पड़ा बाटे। चला तोका पहले मेरे लड़की देखी। हाँ, हेलो। जिन करा फोन, रहा गया। जेकरे घरे माँ देखवारी होता है ना, फिर 52 ट्रक, वो लोहे का, तोरे देखी, प्लास्टिक का ट्रक ना है बा। करिया है, रहा है तो करिया है, बत्ती जलाई के हेरब। जहाँ जहाँ जाए बत्ती जलाई के हेरब, ओका हेरब निकारब। जिन करा, रहा है। ठीक है, रहा तो जिन करा, कोनो दिक्कत ना है बा। ए बिट्टी। हाँ बाबा। कैसी बतियाती है? खत्म। ओ, सहेली फोन आया। अच्छा चला ठीक है, कोनो बात ना, बतलाए हो, छुट्टी उट्टी पाए हो। हाँ? तनी घरे में साफ सफाई कइ ले, तोहका खातिर देखवार आवता, ठीक? हम चलते तनी दुआरे बैठा रही, वहीं आवत मिले के पड़े। हाँ, ठीक है। हाँ, ठीक। ये आगा? हाँ, हाँ, ये है। अच्छा, बाबा बैठे हैं। अबे टकनुआ। बाबा भला की। खुश रहा, खुश रहा। पना दी, पना दी। ले भाई, खुश रहा, खुश रहा। बैठा। बैठ जा तू खटिया, बैठ जा। भौजी बैठा। हाँ। कोनो दिक्कत ना भाई आवे में? नहीं, नहीं, कोनो दिक्कत ना बाबा। चला ठीक है, वो सब बढ़िया बा ना? हाँ, हाँ, सब बढ़िया है। मौसम बना हुआ, पानी उनी भीज गए होबे। मौसम बना है, धूप इतना तेज निकला ना, वहीं बदरी भर जाना। अच्छा, मतलब तोरे लगे बदरी रही। चला ठीक है, ठीक है, कौनो बात ना बा। अच्छा से आइ गया, चला अपनी लड़की हम दिखा देते ही। हाँ, लड़की अलावा देखावा। ठीक है, ठीक है, बोलवा होते ही। अच्छा, लड़कियाँ अच्छी हैं? अच्छी है, ये है, हमार शकल देखत है। आवे के तो देखी ही ना। कैसे गोर गोरी है? हाँ, जैसे हम आई वैसे नहीं है। अरे। जा लिया एक हो बादल, बिट्टिक तो। जा तू मुंडा हो, चला जा। गुलाबो दीदी, ए गुलाबो दीदी। हाँ। चलो देखवारी वाले आइ गए। चलो। हाँ? ये तो नीक लागत है। हाँ भौजी, बैठे दे, बैठे दे। हाँ, बैठे। तू उठ जा। हाँ। चाचा। हाँ? लड़की के ठीक ना करके तू बियाह इनकरा, हमार बियाह कइनी। अरे, हमार बियाह तो ना है, सुरे बियाह करी है। बिट्टी, का नाम है? गुलब्बो। का कइ लेथू? खाना बना लेथू? कौन खाना में? पनीर। पनीर बना लेथू, पनीर। पनीर लावा, बैठाए दा, ओकर बाद पानी उनी डाल के बनाए दा, ओकर बाद मसाला डाल दा, बन के पनीर। नमकवा के डाले? खत्म। कैसे यहाँ बिटिया तो? बना लेथी सब। हाँ। ओका सबका देख के डेराइ गए हैं और सब आवत बनवे। अच्छा। अब छोटका रोटी कैसे बनाई जात है? आटा में खूब पानी डाल दा, ताव दे दा, बन जाए। हाँ, तो मतलब लपसी बन जाए। हाँ। सही है, मतलब एकदम सही बनावत है। हमका लड़की पसंद नहीं है, सही बनावत। हाँ, पूछा। कैसे कैसे लोग भौजी, तू पूछा, हम ना पूछा। नहीं, नहीं, तू पूछा। हम तो पूछते हैं। मेहरारू बिना दुबरा रहे ना, पूछा। अरे भौजी, तू ही देखे है, तू पूछबू कि हम पूछब? हम तो मान ले देखे है, हमका पसंद है लड़किया। पूछ ले, जौन पूछे को पूछा, रखे तोहका। और का का कइ लेथू? वीडियो बनाइ ली थी, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब पे सब पे बनाइ ली थी, डांसो कर ली थी, गाना गाइ ली थी। बस हमका लड़की पसंद है, पसंद है हमका। बस ऐसे ये पे बैठे ना। ऐसे चाहबे करी हमका लड़की, बस यूट्यूब वाली चाहबे करी हम नाचे कूदे। एक आध अच्छा कहा था, गाना वाना गाइ लेथू? हाँ, गाइ ली थी। एक आध ठीक गाना सुनाए दा। सुना दी? हाँ, सुनाए दा। हाल का कहीं पियवा के बिन चालू इंटर चापता, नया नया ड्राइवर हा। अबे, ये लड़की देखे यार, डांस करे आया है तू। अरे भौजी, थोड़ा गावत रहे, मौसम बन के, उनका थोड़ा नाच। इंस्टाग्राम तो चलावत। अरे, फेमस है हम। फेमस है? हम तो कबो ना देखे। कहत है, एक आध गाना और सुना दे तू, एक आध गाना सुनाए दा। तू समझा? मजा आई के गाना सुने में। बाबा, गाना तो बिटियो बढ़िया बढ़िया गा लेत है। गा लेबे करत, गा सीखे है तो गावत क्या है? हाँ। तू गावे आवत है? हमका? हाँ। हमका एक गाना आवत है। बताओ, गाना गावा। देखा, एक गाना है, बैठल रही के, बैठल रही के। तो ऑर्केस्ट्रा वाला है। ऑर्केस्ट्रा वाला है, ये है लागत है। हम ऑर्केस्ट्रा वाला कहाँ से हुआ? ये ऑर्केस्ट्रा बनाओगे का है? तो जैसे भौजी पूछे को पूछा ना, हम का बताइए। यहाँ आए हम नाचे, डांस करे, लड़की सही से ना करे, डांस घूमे आए यहाँ। तो पूछबू ना, तू पूछती ना आया था, हम का करिए अब? पसंद दिया लड़किया। तोहका पसंद दिया तो हमहू पसंद दिया, रखे तोहका है। अब तू बताबू कि हम बताबू है? कहत या ऑर्केस्ट्रा नचावे। ई डांस करे दिया, बियाह न करो, हमको पसंद ना है। चलो। जा, अच्छा, जा, जा, बहुत लड़का देख ले हम। हमको ना कैसे नाचे वाले अब? खाना वाना बना लेत सही रहता है ना कुछ भाई। ना बने पावत। कहत गए आटा घोर दे, तावा धई दे, रोटी बन जाए। और कैसे बना दो? अब साने पड़बे पनीर नहीं करे। कहत गए बाबा, तू कैसे खात है खानवा? आटा घोर के भाई डाल देबे, पातर के रोटी बनत है, बढ़िया ऐसे करबे, अपने आप चला जाए, गूंजे परत नहीं। यार, सब चूती है यार। चला भौजी, चलो, हमको ना पसंद है। जा, कौनो बात ना है, बहुत जने आई हैं देखे। रुका, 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 रुका। का? चला ना होए, हम तो भाग चली, रहाई दे। ए, चला, सही कहत है। हम भाग जाबे। हम पसंद ही हमका लड़की, भौजी। चलो, वो नहीं चला। डांस वाली, वो का ना लिए, डांस वाली है तो उसे क्या करब?